के हमरे में कटहरवा तोरत है? देखी तो। ए, के यहाँ खड़ा रहा, कहत है, हम आवत है, आवत है, तोहें बताई थे, आवत है। चला गे सार, आज मिले होते तो उन्हें मनई बनाई दी। बतावा, बड़का एक कटहर रहा, उहे तोड़ लेहेन। अब हमें यहीं रखावे के परे। अच्छा। का बताई, सोचे रहे सिरका उरका में डारे के होई है, लेकिन इनकर सारेन मारा एक ना बचत है। अंगौछी केकर है? ई अंगौछी सियाराम काका के है। अच्छा। चोर मिल गए बाटे, चलत ही उनके घरे। चलत ही बताई थे। ए चिंटू, चिंटुआ। का बाबू? हम कटहल लेके आई है। हाँ। अगर केहू आए पूछे ना तो बताई दे बाबू कादीपुर गा हैं, समझे? ठीक बा। हाँ। चली आज इन्हें बताई थे। चिंटू। का भैया? तोरे बाबू कहाँ हैं? बाटन तो घर, कौनो काम रहा का? हाँ, बहुत जरूरी काम रहा भाई जी, बुलाए दिए। अच्छा ठीक बा, रुका, हम लिया के आवत है। हाँ, जा लिया के आवा। बाबू, ए बाबू। का हो रे? पता न के आए बाटे, बोलावत हन। अरे उनसे बताया तो नहीं घर है। अरे वो कहन बहुत जरूरी काम बाटे, तो हम बताई दिहे बाबू बाटन घरा में। का रे, तोहका हर करे तब वो बताई देहे। बहुत जरूरी काम बतान बाबू। चल देखी। काका जयराम। जयराम बचवा, का भैया? कहो काका, कटहरवा खाए के रहत मांग लिए होत, का करे चोरी करे लिया गए? किस कटहर मांग लिए होत भैया, काहे चोरी करब हम? अरे राजू, सोझे अखिए में धूर झोंकत है, अबहीं सोझे देखत ही, अउ ओकरे बाद तू कहत है हम कटहर ना तोरे ही। राजू, काउ देखत है? राजू, झूठे हमका चोरी लगावे आई है यार। अरे काका, हम एकत ना समझत रहे कि तू ऐसन काम कर सकत है। कहो राजू, हमार तोहार पुरान घर आए, हमरे बाबुओ तोहार खूब जमत है। अबे काल आए रहा, देखा तोहका पालकी काट के देहे है, भिंडी तोड़ के देहे है, ओकरे बाद राजू कटहर खाए के रहत, कटहरवो मांगे होता देइत। राजू चुप रहता यार, तोहार दिमाग उमाग खराब का यार? हम जाब कटहर तोरे, इतनी नींद भर कटहरी। हमार दिमाग खराब बा? और का दिमाग खराब है राजू? अहो राजू, सोझे देखे के बाद यस कहत हा काका, हम तो एका सोची ना सकत रहे काका उ ऐसन कह सकत हैं। जा राजू, झूठे का चोरी लगावत हा। अरे भैया। राजू, इहे करबा, उहे तोहार लड़किया उ अच्छा सीखिहैं। बात तो सही है। एका कुल काम ना करे के चाही काका। देखा भैया, तू चुप मार के जा, हमार दिमाग जिन खराब करा, समझे कि नहीं? कहो राजू, हम ऐस गरमाबो करबा, चोरी सीने जोरी दुनू। राजू, तू गरमाए वाली बतिये करता है, नींद भरे कटहरी हम चलब चोरी करब तोरे में बड़का भाव तू। अच्छा, ई बतावा, ई गमछुआ केकर है? गमछा केकर है? अरे भैया। सबूत छोड़ के चला हुआ, ओकरे बाद सीने जोरी करबे। अरे भाई, सिरका म डारे के रहा भाई, तोर ले मोर भाई, गलती होई गई। अच्छा काका, सिरका म डारे के रहत मंगता तोहे देइत ने, कौनो चीज ऐसन बा तू मांगा हम ना देहे, कि हमरे बाबू ना देहेन? मोर भैया, अब ऐसन काम न करब, सिरका म डारे के रहा तबे भाई तोर ले। अरे राजू, सिरका म डारे के रहा मंगता न देइत। पता न केस राजू तोहार हाथ बाटे तोड़ दिहे, फरे सार कि ने फरे फेरी। बतावा, हाथ लगाए दिहे ओमे। अरे भाई, गलती होई गा, अब ऐसन काम न करब, मोर भाई जाना है। हटा राजू, नहीं तो अपने आदत से बाज नहीं आवता है। ये हमहू सबक सीखा हुआ है। उहे तोहार लड़किया सीखिहैं, एका ना समझ पे आवता है। और इतनी घराए रहत भे तू चोरी करे चला गया है। जा। एक ठो कटहर इनका ना मिलत रहा, कटहर चोरावे गए रहन।